ए बहिनी, ललकी देखन यस कह रहन कि चल के हमार जरइया उखरवाए लीहैं। हाँ, काहे कहाँ बाटिन, आज चलती बिहवा उखरवाए लेती, तब बिहान धनवा बैठवाए लेते। झिनकू के बप्पा से कहन कि झिनकू के बप्पा हो कि जा ट्रैक्टर उक्टर हेर लाओ, और बताए दिया बिहान सुबह 5 बजे अगले बाबा कह दी, हाँ, तब तक हमरा से बिहवा उखाड़ब, तो फिर अगर बैठा दिया जूड़े जाड़ा में। और ललकिया देखना ये बिहान रही है, हम तीनों मिला मिल के बैठाए लेब। अबहिन तो गए हैं दूसरे के हूड़ करे, और हुड़वा कह लिए तो हमरो बैठा दिए, तो हमहू उनके बैठवाए दियब। लेकिन कहाँ है ललकी देखनहिया, देखाए नाई परत है। ललका, ए ललका, देखनही, ए देखनहिया। अब भवानी परे जा दादा, यह मेहरारू के गोहरावत गोहरावत मुँह पिरा जात है, लेकिन यह सुनती नाई। अरे जान जान अनजान होत होइए, जानत हैं बड़के जिज्जी आही ना, यही नाते नाई बोलत हैं भतरा काटे ने। हाँ, तो हमरो नाम ना मोटका जिज्जी हुए, बिना इनके सबके लइके ना हम ऐसे घुसकब ना एक परग। अगर जतो आज नाई निकल के आई, तो जाने भगवान कहत है, इनके सबके धान हम बैठावे जाब नाई, चाहे जवन होइ जाई। पिछले साल तो हूड़ कइ देहन इनके सबके, लेकिन हमार भतरा काटो लोग नाई आ रहे बैठावे। अगर इनके सब नाई गई अब की हमार धान के बिया घुरवावे और बैठवावे, तो जाने भगवान कहत है, ऐसा हम इनके सबके जाब नाई बैठावे, चाहे जितना रंग ढरिया बड़के जिज्जी, बड़के जिज्जी, बड़के जिज्जी, जवन ठान लेती ना, तवन ठान लेती। हाँ, और झिनकुआ के बप्पा से कह देब कि झिनकुआ के बप्पा हो, केतना कहिहैं ललका देखना है, बड़कनू ट्रैक्टर बोलवा दे, हमार कनई करवाई दे, तो करवइहैं ना, हाँ, नाई तो ठीक नाई होई। देखनही, या देखनहिया, कहाँ है रे? का हो बड़के जिज्जी? मने का होए का? तोहरे लोग का अबहिन अंगड़ाई टूटत बाटे। मने इतना अंगड़ाई लेत हऊ, अब मोड़ब सूरज चढ़ गया, तोहरे सब कभी नींदिये नाई खुला है? आय, मने कहे रहन कलिहे कि चलो हमार बिहवा उखरवाई लिहू बिहान, और तोहरे सब सूती हो तब से इतना बज गए। और गोहरावत है, इतना गोहरात गोहरात हमार मुँह बुरा लागत है, सबके सुनाइए नाई देत बाटे। तोहरे सबके जूने नाई होत बा बहिन तक। अरे बड़की जिज्जी, बड़की मास्टराइन के चली गए रहन बिया उखरवावे बैठवावे, और थक गए रहन हमार बड़की जिज्जी, आयन बस सोई गए, नींद लाग गए खप करियर। और देखनहा कहाँ बाटी है? अरे चलतू दोनों जनी हमारे बिया उखरवाए देतू, बिहान बैठवाए देतू धनवा। अरे ये बड़की जिज्जी, देखनहू तो सूती हैं, वनहू तो हमरे संग गए रहन बड़की मास्टराइन के बिया उखरवावे बैठवावे। देखनही, या देखनही। आइ गे मोटकी, आइ गे, अब्बा कही कि चला हमार बिया उखरवाए दो, हमार धान बैठवाए दियो। और हमन के जब धान बैठवाए का कुछ करे के होत है, तो ये मोटका घर में से निकलिए ना, पसरी रही हैं। आइ गन हो बड़की जिज्जी, आइ गन। हम जानत हई, भतार काटो लोग आवत नहीं है। पिछले सलिया नाई गए रहे ना, धनक बिया उखरवावे बैठवावे। ए सलिया हम तो एक तिरी नाई तोहरे घुसकब, चाहे देख लिहो। बहुत होशियार हो तोहरे लोग ना, तो हमहू तोहरे लोग से कम नाई बाटी। तोहरे लोग डाल डाल चलबू, हम पात पात के चलब, का जाने हो मोटका के। अरे मोरे जिज्जी, तू कहे रहू धनवा के बिया उखरवावे के, तो हमरे याद से उतर गए। अरे हमारे जिज्जी, बड़की मास्टराइन का, अरे राम हो, 5 बीघा रहा बैठावे का, बिया उखर, ओकरे बाद बैठावत बैठावत रात होइ गए हमारे जिज्जी। ओकरे बाद घरे आए, नहाए धोए के जाने भगवान, खाले उताने पर गन, खानो नाई खाए, इतना नींद बेधर, इतना थका लाग रहा कि का बताई हमारे जिज्जी। और यह मेरे सूतन बपई हो कि अजुनिया 9 बज गए दादा, पता ही नाई लाग। हमारे जिज्जी झूठ नाई बोलत है तुमसे, पते नाई लाग के कब सूतन और कब सबेर होइ गए हमारे जिज्जी। अच्छा अब टाइम पास ना करो, चलो जल्दी जल्दी से बिया उखरवाई लियो। झिनकू के बप्पा से कह रहे हैं कि ट्रैक्टर वैक्टर हेर लई है और पानी नहीं भरत है ना, सझा वाले लउआ करवा दी है तो सझा वाले बैठवा देवा जाई हमरा सब। हे मम्मी, खाना दे दे, बहुत जोर भूख लाग बा। दहिजर के पूता, दिन भर मुस्कुल्ला मारत है और खाना खाए के तोहरा टाइम नाई होत है। जा वहीं धरा बाटे, काट के खाए ले, हम जाए थे बड़की जिज्जी के बिया उखरवावे, ठीक है? बड़की अम्मा, तोहरे बिया उखरी? के के उखाड़त बा? अरे भैया, तोहर मम्मी है, ललका काकी है, और सुखे भैया कहे रहेन, और फुलगेना कहे रहेन, और चली तब फुलगेना से फिर कही थे। अरे बाप रे बाप, फुलगेना ये, तब तो हम जाके खाए वही के बिया उखरवाए बड़की अम्मा का। जो खाना धरे है, जा खाए ले, और घर में सो और पढ़, ठीक बा? घर छोड़ के कहूँ जाए ना का तो जान लिहो। अगर दूध दही बिलार पी खा लीस ना, तो जाने भगवान कहत है ना, तोहार टंगरिया ना छटकाए देब। हाँ, घर से कहूँ जायो ना, तना भर बा गनीमत। ठीक बा मम्मी, ठीक बा। चलो बड़की जिज्जी, बिया उखाड़ देवा जाए। अब बड़कनू से पिनहा कह दे कि यार ट्रैक्टरवा के लइया ना करवाई है, अब आज बैठ नाई पाई हमारे जिज्जी, बिया उखाड़ तो बड़ा समय लाग जाई। हाँ हाँ ठीक बा ललका, चल बहिनी चल, मिनहा कह देबा आज ना बैठवा, सवेरे सवेरे बैठा जाई। हाँ चलो घमो हो जात बा, चली आज चली सवेरे उखाड़ ली। अरे बड़की जिज्जी, जल्दी जल्दी उखाड़ो, हाँ, सगरात नाई बा, हमरे सब बटोरी है, तू उखाड़ो जल्दी जल्दी। अरे बड़की जिज्जी, कुछ गौतू वौतू नाई, तो कैसे सगरा आए? अरे कुछ शुरू करो। अरे ललका, कुछ शुरू करती हो, तू बहुत कजरी वजरी गाना वाना गावत हो। ललका हो, कौनो गौनइयो नइयो शुरू करा, तोहरे मुँह से बड़ा नीक लागत हो। अरे जा मोर जीजी, हमरे कहाँ आवत है? अरे तू अगवा शुरू करो, पिछवा तोहर संगरिया दई देबै। तो ठीक बा बहिनी, तोहरे लोग के जब नाई आवत बा, तो जवन हमरे ही आवत बा, नी बका ला हम ही शुरू करी। हाँ गाओ हमार बड़की जीजी गाओ, तबे कुछ सगराई। पिया मेहंदी ले I the मोती झील से, जाई के साइकिल से ना। हो पिया मेहंदी ले I the मोती झील से, जाई के साइकिल से ना। सही हमारे जीजी, मोती झील से मेहंदी मंगाइबू। अरे ये भतरा काटे, तबे तबे हम कौनो गनवा नाई गाई तो हम मजाक उड़ा दी, ये भतरा काटे न। अरे नाई हमारे जीजी का करी, कहन कुछ मजाक कर लिया, हमरे बड़की दीदी चिटका ली, मजा आवता हो तू चिढ़ावे में। अच्छा गाओ, गाओ हमार बड़की दीदी गाओ, हमरे सब नाई छेड़ब, गाओ तू। पिया मेहंदी ले I the मोती झील से, जाई के साइकिल से ना। हो पिया मेहंदी ले I the मोती झील से, जाई के साइकिल से ना। पिया मेहंदी ले I the मोती झील से, जाई के साइकिल से ना। हो पिया मेहंदी ले I the मोती झील से, जाई के साइकिल से ना। हो पिया मेहंदी ले I the छोटकी ननदी से पिसवा द। हो पिया मेहंदी ले I the छोटकी ननदी से पिसवा द। हो पिया मेहंदी ले I the छोटकी ननदी से पिसवा द। हम लगाई लेब हो, हम लगाई लेब काटा और कील से, जाई के साइकिल से ना। हो पिया मेहंदी ले आई दी मोती झील से, जाई के साइकिल से ना। हम लगाई लेब हो, हम लगाई लेब काटा और कील से, जाई के साइकिल से ना। हो पिया मेहंदी ले I the मोती झील से, जाई के साइकिल से ना। हो पिया मेहंदी ले I the मोती झील से, जाई के साइकिल से ना। हो पिया मेहंदी ले I the मोती झील से, जाई के साइकिल से ना। हो पकड़ लीहैं बागवान चाहे हो जाई चालान, पकड़ लीहैं बागवान चाहे हो जाई चालान। हो पकड़ लीहैं बागवान चाहे हो जाई चालान। हम छोड़ाई लेब हो, हम छोड़ाई लेब लड़के वकील से, जाई के साइकिल से ना। आई हमारे जीजी हो, वकील से छोड़ाई लेब हमारे जीजी। अरे ये भतरा काटी, फिर तो हम बीच में टपके, फिर टपके, अब जाने भगवान गाय वाय बनाई, हाँ नहीं गाय। अरे नाई, नाई, हमार जीजी गाओ, अरे हमार जीजी गाओ, बीचे बीचे में ना तुम्हें कुछ मजाक करवाई देता हमार जीजी हो। हो पिया मेहंदी ले I the मोती झील से, जाई के साइकिल से ना। हम छोड़ाई लेब हो, हम छोड़ाई लेब लड़के वकील से, जाई के साइकिल से ना। हो पिया मेहंदी ले I the मोती झील से, जाई के साइकिल से ना। अरे हमारे जीजी कहाँ से गनवा सीखा तू? बहुत गजब गावा हमारे जीजी, दिल खुश होइ गया, दिल खुश होइ गया, बड़ा सगराई गया हमारे जीजी, बियवा उखारत है। अच्छा ये हमारे जीजी अब चला घरे ना, जीजी बड़ा धूप होत बा, लगभग 1 वक बजत बाटे हमार दादा हो। चला हमारे जीजी चला, संझा जूनी फिर आओ जब जुड़ होई। हाँ हाँ रे ललकी सही कहत है, चल नहाए धोए खाए ले दू तीन कवर, ओकरे बाद लेट वोट ले आराम कइ ले कुछ, फिर संझा दुनिया जब जुड़ होई हमार बहिनी तब आज बिया उखरवा ले जाए, तब बिहान बैठ जा बहिनी, नहीं तो राम जाने वहर बैठावा जाए कि वहर हमरे से उखारा जाई। एक तो जरा जे कौनो मजूरवे नहीं मिलत ही ने। अरे हमारे जीजी तू टेंशन ना करो, हमरे सब सझवा आए के पूरा बियवा उखाड़ डारो और सुबह पूरा बिहनवा बैठा दो। हमारे जीजी है, तू टेंशन ना ले, चलो। हाँ हाँ चल बहिनी चले। बहिनी लोग हमार गनवा कैसे लाग है? अगर गनवा हमार अच्छा लाग हो ना तो वीडियो लाइक कर दो और चैनल पर नया नया हो ना तो चैनलवा जाए के सब्सक्राइब कर लो। ऐसे ही रोज मौसम वाला वीडियो लेके आएंगे आप सबके पास।